ए अम्मा, अम्मा, ए अम्मा, तनी ये हमार लड़का पकड़ती हो, खनवा नाय बनावे दिया था, बड़ा करकच मचावत बा। अबहीं एठू दिहू है सम्हारी था, हो छोटको के लाग दे दिया थी। अरे अम्मा, तो हम का करी, हमार तो ऐसे कौनो बस नाय चलत बा, हम पिसना साने चलब, हम हथवा गोज दिया था, तरकरिया काटे चली था तो चक्कू छुरिया हींच लिया था। अरे दादा, अपने मन का तो करत जात हो, के कहत इतना तड़ता बड़ी पैदा करो। अबहीं एठू दिए हो खिलाई था 2 साल का है, एठू और कोरम लाग तो 6 महीने पकड़ा दियल करत हो। अरे पहले न बाढ़े दिए होती, 4-6 साल का हो जाता तो दूसर नंबर लगाए होती। तुम्हारी भई जवानी बूढ़ी, हम हमार बुढ़ापा तू बर्बाद करे हो। हाँ, बार रंगी का हम जवान बने कोशिश करी थे कि अभी कम से कम 8-10 साल जवान लागी। तहार लइकवे खिलात खिलात हमरे झुर्री पड़ जाई। दिन भर कुल चिल्लावत है दादा, काम कैले हूँ नीक, लेकिन लइका न खिलावे। हथवा हथवा गोड़वा गोड़वा हमार उठत नाई, भंग होइ जात है। खिलावत खिलावत पिराए लागत हो। लड़िका खिलावे सबसे गाढ़ काम है, जेकरे घरे छोट गेदहरा होइहैं, छोट लड़के बाले होइहैं, तेसे पूछ लियो। तो हम सौंप के पकड़ाई के चली जाती हो, अपना मटक मटक बनाई लेती हो, ठाड़े ठाड़े खाना पानी, तहार आराम है, हमार हाथ गोड़ उठत नाई। हे अम्मा, ऐसन करकच करो ना, बड़े वथुआ से मिला ना नाती नूती। मने तुम्हें तो खुश होए चाहे, तोहरे दुइ दुइ नाती हैं। अब बना एको लड़के बाले हमरे भाई होता तो तुही ताना मारती। अरे तो तहार लड़कवन हम खिलाई थे तो तू तो इहो तो ना सोचती कि ला बुढ़िया कहीं हाथ गोड़ दबाई दी। अच्छा अम्मा, हमरे में कमी निकाल देलू, तोहरे लोग का याद है कुल ससुइये लागत है, हरामिन होती। अरे मोरी मैया, देखो सबके सास का हरामिन हरामिन कहत बा। हाँ तो नाही कहूँ, मैं छोट छोट लड़की जेकरे रहे तो सास माँ खाए कि मारा थोड़ा काहे नहीं दबावत ही, कि उन्हें तो खुद समझदार होए चाही कि अपन पतोह बेचारी लड़कन बच्चन में वजी पाकी बा, खाना पानी बनावत बा, तो ना हाथ गोड़ दबावे का उम्मीद राखी। तो अम्मा निहाय तो मने बाप रे बाप, दादा रे दादा हो, देखो ये हाथ वो गोड़ दबावे के उ राखती हाँ हमसे। अरे मने तो मने लिहे लिहे हथवा पिराए लागत हो, तो ना इतनी मालिश वालिश जरूरी है। हमरे दुइये ठौरा हाँ कचाई गई, और अपना सात आठ ठौरा पैदा करे नहीं तब नाई। अरे दादा, हमरे लोग के जमाना में इतना सुई दवाई नाई चला रहा, तोहरे लोग के जमाना में रकम रकम का सुई दवाई चला है, अपन कमाई राखो। हले ले अम्मा पकड़ो, हम जाई खाना पानी बनाई, नाई भुखाबो करबू तो हमरे ऊपर चिल्लाबू। हाँ, नरक मार मचा है हिन। लाओ दियो, लाओ, मनहुक झेली। हले अम्मा पकड़े रहो। अब का बनैबा अम्मा खाई को हम? अरे खाई को अम्मा का बनैबू? बनाए डारो जा तनिक चटकार का वह कढ़ियावा बनाए लियो, और भात बनाए डारो, और तनी तीत राखो कढ़ियावा, चटकार है, और चार ठो रोटी पोए लियो। अच्छा ठीक है अम्मा, हम जात है बनाई थे, और अम्मा मौका मिली तो आज तहार हाथ सार दिया। और अम्मा भाई अगर मौका ना मिली तो माफियो ना। हाँ, न जानी कौन कौन मेरे सास में जैसे जान पड़े, तनको विचार ना है, झिन झिन गेदहरा हमरे वैसा, हाँ, झिन झिन लड़के बाले दादा समारी तो कैसे हम हाथ गोड़ दबा माखी राखी। वही आज कैसे टाइम निकाल के इनका दबा कोरहन छोड़ा दी। का करे पतोहियो हमार, कचाए तो जाते ही। ये प्रसाद माई। आओ हो मोटका बैठो। ये दादा, जान पड़ा था अम्मा खवा देती, कहियो मोटका कहती। अरे ई दादा तोहरे हम कुर्सिया पहिया बैठी है, हमरे डरा लागत है। कहूँ ऐसा ना हो खरवर हुए, फेरिया वालन से तो नाई ले रहे हो। हाँ दादा, नाई पट्ट से टूट गया तो डांड देख पर। अरे नाई, फेरिया वाला नाई हुआ, हमार लड़कवा घर है चार ठौरा मोटरसाइकिल ला दिला रहा, ठसका हुआ महंगा, तो बैठी रहो नाई टूटी। हाँ दादा, वही दिना घर है झुल्लुर की हाँ। अरे दादा, जैसे उनका माई कहीं बैठो कुर्सी, जैसे बहनी बैठन हो, तैसे टूटा पट्ट से। अरे तो शरीरिया की सामान कुर्सिया तुम्हें झेली नाई पाए वही और का। ये हमार देहिए निहारत ही आज। घबराए ना, अब ऐसन बदला पूरा करब कि इनके जन्म भर याद रही कि हाँ। और कहू, यार कैसे दिखाई पड़ गई आज? अरे यार, हम चार ठो तुमसे हरियर मरचा आया है। हमरे जौन सचिल की पतोहिया है बा, ओकर बेढ़नी खाए बहुत मन खात रहा। और मरचवा हमरे रही ना आई गए। हम कह रहुआ बजाई चले का आए था। यार वास्ते मांगे तो मिल भाई करी। मरचवा तो हमरे नाई हुई। वैसे हेरे खोजे कि अभी आज अभी चार ठो चाहे मिल जाए। अरे तो हेरी खोज दियो, चारे बहुत है। चारे ठो साजू थी तो वो अपन बेढ़निया खाई ली। अब बहिनी हम तोहरे घर आए नाते मांगे आन कि दादा तोहरे बुढ़ऊ तरकारी अरकारी बड़ा शौकीन है, रकम रकम के खेते महिया लगा के सींचा पाता करत हाँ। अरे तो हमरे बुढ़ऊ भए, हम भए, हमरे लोग कर्मठी है। अब आजकल के पतोहन लड़कन का देखत हो, एक जने हमरे पूत महाराज हैं, दुई लड़के के बाप होई गए, हो जाए के बगिया में मैच खेला है। अब बताओ। अरे हमरे बड़कुआ मझिलका सझिलकवा, छिनकुआ, कुल मिला तो मरत है बगिया में खेलत है, हमरे वैसा करत है। न जानी केरी कितनी कार्य है। अब ई नतिये तहार जैसे खजर है हो, पतोहिया तहार गोरहरी बा। एक ठो करिया, एक ठो गोरहर। ई छोटका सुंदर है हो, ई वही तोरे पतोहिया परा है एकदम। ई तो जैसे पूरा अंगरिया जा लागत है। अरे एकर बियाह एकदम रसियन से करे, रसियन से। हाँ, हाँ, छोटका हमार पतोहिया परा है। वही तो कही, अरे तार पतोहिया बड़ी सुंदर ही ना। बाकी तो है कान कौन परी का कलुटवा। अब बहिनी कदम कहूँ यार बात तो ना मुँह मारे नहीं दादा, जमानो बहुत खराब है। अरे नाही बहिनी, कुल नाई है। अरे दादा, उतने बोलो जतना चले भली भइल, तुहूँ गजब ही। अरे लड़किया बच्चे जानती हो, महतारी को एठू कहावत कहा है कि कवन पता, कवन मेर के गढ़ा मथा है, दादा दैवे दिया तहाँ क्यों करिया हुआ था, क्यों गोरहर दुइये मेर तो हुआ था, कहूँ लालो पियर उज्जर देखी कबो, कहूँ संसार में महिया रंगीन लड़कियन देखी पैदा हुआ था, यह करिए उज्जर तो हुआ था। काहे जर्सी गैया घर चितकबरो तो हुआ था। अब बहिनी तू जानो दादा, हम तो ना देखे चितकबरा। अरे उहे जेकरे चमड़िया वाली बीमारी उमारी हो जात, दुई मेर के ना हो जात चमड़िया, वही कहना। तो जाती हूँ, चार ठो मरचवा आन देती हूँ, हम चलित। अरे जाई था कहूँ ऐसे धरा थोड़ा के ले आए, हेरही परी हमहू गरम। और नाई केन थोड़े का गोर लिए पतोहिया ही लड़को छोटके आने आवे, दूध पिया तो इसके देव ले आई तई दी तुहन। अच्छा ठीक है। कहो प्रसाद माई, हम तो देखी थई कि हमरे दौतरिया तू हुआ। और तोहरे झुर्रिया ढेर परत हो। लागत तो तोहरे बुढ़ऊ तार ख्याल नाई करता का? हमरे तो दादा झिनको के बापा इतना कटकटिया है, बकल तो बहुत मोहा आता है। अरे नाहीं, माने मोहाए क हमरे बुढ़उआ हमें बहुत मानत मोहात है। चाहला हम हरदम हीरोइन यस बनी रही। अब बहिनी हीरोइन बने मा हो, हरदम के टीम टाम से रहि पाई? हऊ कुल कसल कसल का नीचे पहिने लिउ कि नाहीं हो ब्लाउजिया? चुपाई मारा दादा, तुहूँ हऊ है। अब ये देखो है कि बार बार रंगे रहती हमार पतोहिया, तनी को उज्जर जैसे होई कही अम्मा लाव डइया लगाइ दी। अरे बहिनी तो पतोहिया समझदार पाए हो तो लगाइ देती, हमरे तो पतोहिया बरवा बान्हे किनारे नाहीं लगती। कुल कहानी तहार 2 किलो का जूड़ा है, अब बहिनी हमरे हिसाब से जुड़वा उन्हें बैठाए नाहीं पउती हो मुड़वा। कबो कौनो बनिया ना तो टिल्ल कइ दी है, कहूँ हर, कहूँ हर, कहूँ हर, हम बीच बराबर बान्ही था हमार आदत है। यही मारा हम उन्हन बन्हलो चाहत ही तो हम कह दी था नाहीं रहा। ए बहिनी देर होत है, लागत है तहार पतोहिया काम में ढेर फंस गए, ओका अपने लइका दूधो पिया फंस नाहीं है दादा। अरे उ पैदा कइके पिंड छोड़ाए रहती है, ओकर मन कहत है कि इनहीं पकड़े रहा, हम काम धाम हर करी, हम जो पकड़े रही ऐसे 24 घंटा लगे हाली नाहीं आई, काम करा करी हर। अब का जुग का लड़के है, देखत हो, आजी बाबा के छोड़ते नाहीं। देखो, पहले वहाँ रहा गुल्ली डंडा खेलें, संची खेलें, कूद कूद खेलें, अखमलवर खेलें, आठ काठ खेलें, ये कुल खेलें लइके, वही कुल में फंसा रहत रहे। अब आजकल के लड़के है, देखो कि तो मोबाइल देखिए कि तो ऐसे चपदा रही है। जमाना सही उल्टा पलटा होइगा। नाहीं जानती हो झिनकुआ क अम्मा, अरे हम उठा नाहीं चाहित है, उठित है ना, जैसे ढेर घरी जो बैठ जात है तो उठे में हमें दिक्कत होत है, ऐसे हम खटियवे पर से ऐसे लपक के फुर्र से भागित हो, हमरे बहिनी गठिया पिराए लागत है। तो जा बैठले घुसुक के मरचवा ले और का कही। देखो, ऐसे बहिनी हमार नरकवा होइ जात है, नाहीं केहू जानत अब। हाँ दादा, एकदम खटियावा पर से कूद के नीचवा उतरी हो, ओकरे बाद घुसुक के जाती हो। अच्छा जा, कौनो बेधे लई आओ। बुझा रहो, घबराओ ना। तू हमें मोटका कहियो है, ओकरे बाद तब कुर्सी का मजा लियो कि तू रथे जौन कुर्सिया सबके यहाँ। गरहू बदन है, हमार गरहू बदन तू निहारत हियो। आज हमरे कलकलान रहा, घबराओ ना, 2.5 महीना से ही पेटवा में कलकलात रहा। आज बिना तोहरे नाती टोना मारे रहब नाहीं। ओम सम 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 सम। होई गे काम तमाम। चुप रे, चुप, चुप, चुप। हमरे कान में भी रोए ना अभी। हम चली जाब तो रोएगा। ओकरे कलुटवा का मारी, ओकरे तो टोनवे नहीं लागी। चलो, 2.5 महीना टोना पचाए बैठी रहन, कलकलात रहा। आज मार के जीव हल्का किया। हेलो हो निरहू बहू, ई तो कहो पतोहिया इतना बचाए रही, ओकरे तितवा नाहीं निक लागत ना। इस मरचवा कम खर्चा करत थी। तो जानो, रहू भगिया के नीक काम भरे, मने बाय रहा। हेलो। अरे, इतना तो बहुत है। अच्छा, तो हम चली थे प्रसादे माई। छोटका नतिया तहार बड़ा सुस्त है हो, सूत गया। ओ, अबहीं दूधो धो नाहीं पाए, मारा मात के लागत है सूत गया है। पेटवा भरा रहती, तो बस दिने दिना जागत है। हमरो समझ में ना आता कहीं सुस्त होए के सूत गया। अब बहिनी हमहू ना ऐसे बैठले बैठल रहन, कहे ना, "ला, ला, या, कोरा ले ली, कोरा ले ली।" बस वही खटिया देखन लुढ़क के सूत गया। अच्छा, तो हम चली थे, ला दादा भाग जाई। दादा, नतिया तुम्हारी हमें पूरा निश्चिंते कइ दिहिस। ऐसे सूते बैठा रहे तो ठीक है। हाँ, नाहीं कोरम लिहे नहीं हाथवा पिराए लागत है। ये अम्मा, ई कान का होइ गया? लड़का हमार दूधवा धोवा नाहीं पियत हो, टें टें करत है खाली। ई काले दूध पीस नाहीं अम्मा, अभी एक बटुली ले दूध 1 किलो बनाए, वो पूरा परा है, अब आजो वाला वैसे पूरा परा है, और ई बोतले में भरे, बोतलवा का एक ठो खट्टा ही ना आवे लगा, फेंक के फिर धोए, वो एक गरम पानी लेके निरमा लेके बढ़िया माज मूज के फिर से भरन ताजा ताजा, इहो नाहीं पियत है। और न जनी कान कौन मेर के पहले तो टें टें चिल्लाई, ओकरे बाद सुस्त होइ जाई ऐसे। कदो केहू कुछ नजर टोना तो नाहीं कइ दिहिन। अब न जनी का अब हम मुँह लागत है कि जैसे टोना वोना लाग है, पियत नाहीं है, उगली दिया था जो मुँह में डारो। अम्मा लड़कन का कुछ होइ जाता तो कामे में को जीव लागत ना है, हमार जीव नाहीं लागत, हमार तो मन का तो बस लड़कन ही बैठी रही। ये तो हइये है, लड़कन का कुछ होइ जाता तो जरा सही बात है, कामे में नाहीं लागत। अब हम का बताई, हमार तो कहूँ अब हाथ पसारे नाहीं सूझत है, अब एका कहाँ देखाई सुनाई, हम बताओ, ये कैसे होइ गए? अम्मा हो, ना बोल, तनी भर दहिने हाथों में करे रखियो, खेचुआ के ले जाओ, कहूँ कुछ झरा वरा लाओ, नजर वजर। अरे, जब वो अखिया ओकर देखती नाहीं हो, जब ये हमें का सुस्त रहे लड़के तो टोना होत है। हमारा तो ओकरे टोना वही लाग बा। ओका लइके जाए परी, हमें टोना झरावे। तब ले जाओ, हमें टोना झरावे, हम का बताई बपई रे दादा। ये दुल्हनिया, कहूँ अगवारे पिछवारे तो नाहीं लइके ठाड़ रहे के देखे वखे हो सुतारे निहारी के। नाहीं तो, अगवारे पिछवारे में कहूँ हमसे के भेटावे नाहीं के हनन बीचे। अच्छा तो ला दे ना पतोहिया, लाओ दे कोरम लइके जाई। देखी झबराऊ बाबा झाड़ देता होता। ले अम्मा, ले जाओ। का बताई, हानि घोड़ा ऐसे छूटा रहा दादा। मने बताओ, इतना बढ़िया सुंदर पी लेत रहा और दूध दूध पी के अपन खेले कूदे, हमार नरक होई। न जानी केकर आँख गड़ गया हमरे नतिया के ऊपर। ये भाई जब्बर बाबा तो देखात है नाहीं। ए जब्बर बाबा, जब्बर बाबा हो, ए जब्बर बाबा। का हुआ? अरे वो जब्बर बाबा का बोला, हमरे नतिया जैसे देखते हो, ई दूधवा पियावत ही एकर मातरिया तो ई उल्टी उल्टी दिया तबा, और कि तो रुआवत है और कि तो फिर ऐसे सुस्त रहत है। लाओ, लाओ, अच्छा देखी तो। जब्बर बाबा, का बोले, बोतलवा के दूधवा के नजरिया झार दिहो। का पता बोतलवा के दूधवा नजर आन हुआ। हमरे पतोहिया अइसन ही कहा करी थे कि पर एक ठो कपड़ा बढ़ाए रहो ना, ऐसे कोनो कुछ सी दे। ऐसे दूध भर दी, जलजला चमकी उज्जर उज्जर, नजर आई जात होई। अब्बे हम थाह लगाए लीत है, काव भा है लड़िका, तू टेंशन ना लो। ओ, या भवानी, या भवानी, या भवानी, काली माई, या, ओ, कमर पीरा, पेट पीरा, पेट पीरा, हाथ पीरा, गोड़ पीरा, मोड़ पीरा। अरे, ई तो बहुत करियर टोना लाग है। हमरे जौहैया देखत हो? हाँ बाबा, तहार जौहैया रुकत नाई है, बहुत करियर लाग गए। कवन मारिस हैजा गाड़ी? अरे हम अतवार मंगर 1 मिनट टाइम नाई पाइत। अतवार मंगर हम जनवे बचावत रहित है। नजर टोना वाली घेर लेथी, झार दो बाबा, झार दो। अरे तो बाबा का करबो, लड़के बच्चे दयू के रूप हुआ, झार झूर देबो तो। बस, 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 उहे कुल सोच के झारिन दियल करीत है। ओ, अइसन करो ना कि मंगर के दिने तू एक दाई लड़िका लेके और चली आयो। और सुनो, फूल एक थरिया, फूल एक कटोरी, लेवांग, लोहबान, पियरका सरसई, और थोरिया का है, इतने का मने गोबर ले आयो। अगरबत्ती ना भुलायो, फूल बत्ती, धूप बत्ती, चंदन, रोली, अक्षत, कुल लइका आओ, ठिकाने झारे के परी। तो बाबा थाह ना लगा पाइबो कि मने के मारिस? ओ बाबा यही लगा देना, हैया बोतलो झार देतो दूधवा वाला, कम से कम पिए लागत तो हम तो मंगरो का आइन जा। लियो, दूध एक झार दिहन, दूधो में तो नजर लाग रहा। कही दियो ढक वक कर पियावा करन। बाबा कौने टाइम का चली अइबे, टाइमियो बताइ दियो। हाँ, ना रहो तो मौके पाए, घर तहार दूर है। अब तो तोहरे घर की ओर जब आओ तो कटहा कुकुर दुइ ठू है तोहरे, वनन से तो डर लागत है, झौंझिया पकड़ा रही है, तहाँ और ना रखो है। साँझे क जून आओ, दिन बैठे क टोना झारब गौधुरियम, गौधुरिया बेला का आओ। और एक ठू सोटा वोटा लिहे रहा करो, सोटा वोटा लइका आयो, जने तनी भर ऐसे जो उठाई देबू सोटवा तो डरा जइहें कुकुर। अब हमहू ढेर सत्यार नाई रहित, नाई हुआ जो अपने टोला में प्रचार करो। तू परेशान रही, उतने दूर आई लड़िका लइका, सुनर लड़िका है, टोना मार उठा है, तो अब हम झार दिहन, लेकिन जाके बखाने हो ना कि उसकी बाबा मिल गए रहे तुरंत। हम तो वैसे परेशान रहित, लड़िके सारे हमार कुल नालायक निकल गए हैं, एक काम सारन का नाई देखात है। हुआ कुल वैसे परती परा हो का, उस दिन से कही तो बाबू का जोताए डार। हाँ, सारे अब के जुग के लड़कन के कैसे निभाई किया जाने, डिजिटल इंडियन कंपनी में पैदा भा सारे कुल। मने ससुर के बाद जौन जमाना इन्हन का आएगा कि हक गड़ियो ना धो पड़े हो, हुआ सारे खुहू कुल का मशीन चल गया है। का जानी बाबा, बिल्कुल हमसे का था, का कुल हम जानबे नहीं करी, इतना कबो देखेन ना सुनेन। खेतवे बारी हमरो लोग सिवान जाने है। अरे ना, हमार संडासे बैठो ही, तो ऐसे कान को फलिया सवलिया सब बोला, वो कान करो, अपना पनिया वनिया घर से धोए धाक चल दिया था। अरे हम गए रहने एक जगह ऐसे रिश्तेदारी में, देखन पतोहिया बर्तन माजे वाली मशीन लाए रही 60,000 का। एक लागे बर्तनवा भर दो, खड़ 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 धोए माज के धाई दिए। अब ये कुल तो बेरा मिक्सचर हुए। अपन काम धाम जब देहिस करो तो देहिया फुर्त रहत है, ताकस रहत है, बना रहत है शरीरिया। अब कुल माटी माओ हो सारे चला जात है। हम का करी, हम खुद बहुत परेशान रहल करी थे। हम यह सोची थे कि सारन का हमरे मरे के बाद निभाई कैसे। अरे बाबा, अब इतना लम्बा चिंता ना करो। अगर इतना लम्बा चिंता उंता करबो, पहले मैं सोच के चार पुस्तक संतिवन के, तब पुटकिन जाबो। हाँ, तोहरो कहबुआ सही है। हाँ, तो वह तो बाबा, मने एक घर का ही पीड़ा ना है, हर घर का ही पीड़ा है। हम खुद अपने लड़कन वालन दू ठो पैदा कर दिया, जाग बगियो मैच खेलत है। और जो तो पतोहिया कुछ, मने हमार पतोहिया वैसे ना ही बा बाबा, बोला वाला ही, काहे ली कि का जात, अब दो लड़के के बाप होइगो, मैच खेला, हो का पकड़ा धइ लेत, चिल्ला देत, चुपाई मार लेती। हाँ, हाँ, ऐसे कुल सारे हइये हैं। अच्छा जाओ, जौन जौन कहे हई मंगर का भुलायो ना। और सुनो, जवन टोना मारे भाई, वो मेहरारू कम से कम 1 से 2 कुंतल का ओकर वजन होई। अब हम इतना हिंट दे दिहन, वोसे ज्यादा ना दे पाई। हई रे बाबा, ओका तो हम पता लगाई लेब के 1 कुंटल से 2 कुंटल कहीं गऊँ हम। मिले तो मांगिक बार नोच लेब। अरे रहाई दियो, जाए दियो, मांगिक बार का करे नोचे जाबू, हम तहार नाती सही कह दिया, बटुक करिया ताबीज बना के गटई में पहिनाए रहे हो हरदम, जब मरी है तकर उल्टी उठा करी, करिका धगवा देखता है, जे क्यों नजर टोना मारे चली है, उल्टी उठी। ठीक है बाबा, अच्छा तब चली था। बाबा तहार कुछ दान दक्षिणा? को अच्छा जरूरी ना है दान दक्षिणा का। अच्छा जाओ, अब हम जात है तनी क्वाला करे, हमार क्वाला का टाइम होइगा। ठीक है बाबा, अपन करो कुल्ला पानी। और कहे सुने ना जाओ कहू से कि टप से बाबा जुरते झार दीन, हमरे जुके नरक हो जाए यार, एक बगार बैठी रही है हमरे दुआरे। हाँ, नहीं तहार झार दीहन तो। हरिया ना आए बाबा, इतना टेंशन ना लियो, दाई कह रही है तो हम खुदे समझ गए, 10 दाई कहे जरूरत न है। जब हमार कमुआ बनता तो भाड़ में जाए जनता, अपन काम बनाई थे। का करके उसका है जाप। ये अम्मा काव कहिन बाबा? अरे काव कहिन काव पतोहिया? अरे जैसे झारी न, ओ जौहाई, ओ जौहाई बाबा कावे कि उनका तार नाई छुटा थी, हम पानी भरी भरी जाए। बड़ा करारा टोना लाग रहा। कौने नगिनिया का आँख गड़ गया डस ली हमरे लड़का दादा। ये पतोहिया, कहा तो रहे 1 से 2 कुंतल का मेहरारू ही वही काम हुए। हे, तब अम्मा अब इतना नाई दिमाग लगाए पायू। बेढ़निया बनावे कती मरचवा आने आए रही, मन से मोट तो नाई क्यों गंगवा में है। हे हाँ पतोहिया सही कहे। हम जब मरचवा आने गयन है और लौट के जब आयन देवे वन है, तो नतिया हमार सुस्त खटिया पर परा रहा। तो बलू का हमरे दिमागवा में आए कि हरदम खेले फिरे वाला लड़िका काहे सुस्त होई गए। तो इतने में अपने पहिला में बोली परी, कहा थी, "तहार नतिया सुस्त होई के सूतत है।" देखो, मार दे वही टोनवा मच गए होई। अब सच तो आई हमरे दुआरे मोटका, तो उनका जौन 2 किलो के जूड़ा है, ना कुल बराबर नोच के उनका एक पाव जूड़ा बनाए दिया, तो असिल प्रसाद माई हमार नाव नहीं। का हो प्रसाद माई? देखो अम्मा, वही आई तो ना, आज वो खुदे चली आई, आई वही हाल चाल लेवे कि मरत है कि जियत है। रहो ना, बहुत आई तंग घबराना। आओ, आओ, बैठो, चटाई बिछावा है, बैठो। ये मोरी माई तो जौन खौरिया बोलत ही हो। मने काहे ना खौरिया बोली, तहार आरती उतारी का हो? वह दिन मरचे बढ़नी अपने पतोहे का चटकारा लेवे कत्ती आने आए, हमरे लड़के टोना मार दियो। अरे रे मोरी मैया, हे देखा है ना, चिदुरल का मुँह लइका, ना देखा लाग ना सुने लाग तू। तोरे नाती के हम टोना मारी थको। नाही कहूँ आई कि हमार लड़का डस लिहो, बगलन से बात आवत है। मने जे झारी ने ते कही ने कि 1 से 2 कुंटल का मेहरारू ही गाँव। वह, वह। अरे रे मोरी मैया, कवन दहिजरा कुतवा झार के अगिया लगाई, सब कहाँ हम जाई के बार दिया खड़े। मने जान पता हमरे नाती नतगुन नाही है कि हमें तोरे नतिया के नजर लगा दिया। हम बिना नाती थे नहीं। जे बुजरा अम्मा झूठा लगावती हुआ, तेकर बिटिया भाग जाए। हाँ, जैसे तहार नंदिया भाग गई, वैसे सबके बिटिया भाग जाए। आपन नाई देखत यहाँ आने का, चली यहाँ उकली बिकली नेवता है। तू हूँ वैसे, तार पतोहियो वैसे, तार पूरा खानदानवा वैसे। हे, तू चली हो बगलन से बोला, वही तार बड़की नंदिया भागी रही, फिर छोटकी भागी रही, सजिलकी दइया बियावे टुन्न फुन्न होई गए। बता, तार दुई छोड़ी, तीसरा तुहे ला, हाँ। तोहरो भतर एकदम वो तो लई आवे तीन, वो तो तुहे तीन संती कक्के पा है। 2 कुंटल कहीं। हे, पतुआ हो, पतुआ है, राही रहो, बताई देत हई। खवाए ना देत हो कबार। तोहरे सास पतुआ हरदम हमार देहिए निहारत हो। अपने गिरेबान में तो नाई झांकती, पतुआ है कट्टी ब्लाउज पहनाए घुमावत है। हेरवाइन बनावत ही। कि हमार पतोहिया बड़ी बड़ मनई स्मार्ट ही, गाँव भरे सबसे ढेर। मूड़ बनावत ही फुग्गा, दूनो ओर। ये से का हमार पतुआ हम चाहे जैसा कि हमार पतुआ कहाँ देखे जरा भाई। हम अपने पतोहिया को ऐसे रखब जैसे आजकल होत है। इनके घर के पतोहन गत बाबा आजम के जमाने गत राखत ही, वैसे सबका सोचत ही। हमरे मुड़े बार बार फुग्गा उग्गा कह के निहारे भर ना, बताई देत है, हम गर्मी में ऐसे दू चोटी बांधी तो बांधब, हम लोनिया ली थे से दूनो ओर जोड़ा कइके आधा आधा। हम झारी वही खाना का कि झरे मर्दे खाना खाए बैठे तो उनके खाना में बाहर आवे। अब आपन जोड़ा तू देखो संभारो। अब बरिसिया लागी ना, बस उठाए के पीछे भले 2 कुंटल कहियो, एका जान लियो तो उसे कम मजबूत नहीं है। तू अपने पतोह खवावत होबू तो हमरो सासो में खवावत है। अब जौन 2 किलो के जोड़वा लटका था ना, अब बीनी डाल आधे पौवा बची। अरे मोरी मैया, वाह रे प्रसाद माई, बढ़ाए रहो वैसे पतोह, बढ़ाए रहो, कहियो तोहरे ऊपर बरसी, कामे आई कामे। अरे तो का कही मार डारी तोहरे नाते का अपने पतोहिया? मार के नाती के हमरे जान निकाल लियो, तू ना दे दियो तू। दादा रे ददाई, कह नहीं कही बाबा को बतौती तब ना बताई बड़ा जौन वया है। तू हमरे घर की ओर अइबे ना करो। हे, जवन बोलू तवन बोलू, तहार घरा गुरुद्वारा ना आई हो कि कांड़ब तब्बा अमर हुआ। नहीं तोहरे द्वारा दुई दाई थुकी के जा। जोक टोकटा कह के चली जाओ, तू थुक के काहे जाबू? मने तोहरे लोग का हम जो कही तो कही नजर ही तो नहीं देखात है हो। ना परी अब्बा हमरे ललकी देखी नहीं आ। अब्बा जवाब ना दे पौती। जे बुजरो हमरे नातिक टोना मारे हुआ तेकर पेट झराए मोरे पिराए। अब जे बुजरो हम झूठे लगावत हुआ तेकर आँख अन्हराए जाए, मोरे बार कुल झरी जाए, चानी होई जाए, पाकी जाए। दलिद्दर होई जाए खानदान तेकर। अरे दलिद्दर होई जाए तहार खानदान हो, तहार खानदान दलिद्दर होई जाए। हर हर अंगनी मांगनी मांग मांग कान चलावत रही, यहाँ नहीं बगलन से बात मारत ही। मंगनिया तू मांगती हो कि हम हो? अभी वही दिन मरचा नाई आटत रहा, नहीं मांगा हमरे द्वारे, आही बड़ी बात कर। का मांग मांग काम चलाई है, बाजारी से नाई मंगाई है। हो जात के चाय पत्तिया पत्तिया मांगे चली आती, दई दे एक झटका ना। मांगे वाली से तो जीव कचाना, बहुत जनी ऐसे मांग मांग काम चलाई लेनी। लइके जइहे देहू नाव नाई लेती। पेड़वा में फरत है चाय पत्तिया, खेती करी था। जवन चीजें लइके जाओ, केहू से उधार बाड़ी, तौन तेकर टाइम से दे दिया करो। हमें कुछ ना उधार बाड़ी, हम केहू ना देबो नहीं तो नहीं। तोहरे सास पतोह हमार मोटापा देख देख सुरवस कर रथियो। हम तो नाई कहन, बड़ी धन कही बनी बाटी। लाग तहार मरचा तोहरे छप्पर पर फेंकब। और कब चाहे पाती वाती लइके गए हो, जौन नाई तहार दिहन। काहे हो, वही तोहरे ही घरी में जौन तोहरे एक जनी लड़का ही दखिना ही मांगते तो रहत ही, तोहरे पूरे खानदान में ऐसा हो। जो तो खानदान में ऊपर पर बुना, तब दोनों मिल के फोन कइके बोलाई, बेका जान लियो हमरे नंबर है, मोबाइल कहूँ यार वार ना हमरे ब्लाउजिए में बा। का हो, मने ई दौरब हमरे महाभारत करवाइबू का तू? तो इहो जान लो, तोहसे कम नाई है हमरे लोग। अब तुहें यही लगा रहे, यही बोरवा में भर लिया। बड़े बड़े बहाजा गधावा का है, कितना पानी। मने सुनो ले, इनके दो जनी हमा बोरा में भर पाई हैं। हम की दीना तो बली निकल आई, सथवा। हे ऊपर वाले, जे केहू हमरे नजर टोना के लइका झूठे लगावत हुआ, तेकर अखिया फूटी का बला बला आई जाए, गोड़वा में लकवा मार जाए, खाए बिना मराए। और जे बुजराव केहू हमरे घर के मनइन का टूटत सरापत हुआ, हमरे नाती वाती टोना टानी मार के आँखी में दंदर में धसाए रहत हुआ, तेकर दिए ही गली जाए, डांगर होई का हड्डी होई जाए। तोहरे सास पतोहे मुँहे लागे लायक नाई है। खिसियान बिलार खम्हन वची का तू मुँहे लगबू लागे लायक ही? तार तो चुरका है ना, तार बाद में खबर लिया, घबराओ ना। तोहरे बूढ़ा घत झुर्रिया नाई रही। हमरे दौतरिया हुए देख लो, मिलाई लो चेहरा, इनसे जवान लागी था। भतारे दुबरवाए हुए अकेला खा मोटाती हो, तो तू जवान नहीं रहबू। हम अपने भतारा खवाई था। ए, हमरे भतारे उतारे के ऊपर चढ़े ना का बताई दिया था, वही बनावल हम वही, हम वनसे है, वो हमसे ना आई है, समझियो। हमार भतारे इनके आँखी में गड़ा था। लागत है तू ऐसे मनबू नहीं, तोहरे जोड़े बार नोच दे चब्बे ऐसे भग्गू। हमार पारा आई, हमार नाती मने सुस्त माता पारा, हमरे नतिये जो तो कुछ होए तो देख लियो, तोहरे घर का एक करम हम नाई छोड़ब ना, बरम उल्टवाई दिए तो कहे का वसील प्रसाद माई हमार नाव नाई हो। तहार पूरा खानदानवा नाश होई जाए तो हम मैं का प्रसाद माई आ जाए, मर जाए, यहीं खड़ा धसी जाए। हम जात है यहाँ से। अब आगे जो तो तोहरे सास पतोह हमें कुछ कहू तो हमसे बुरा केउ नाहीं, ना लाठी चला, ना ईंटा फोरवल तोहरे घर से, हमरे घर से भाई तो असिल हमार मटका नाव नाहीं। वो देखो हम नजर टोना बाने घूमी था। देख रे पतोहिया चोर गाड़ी तिनका। मोटकी लड़िस हमसे, हम हाँफ गए। या ला पतोहिया ला, पियाई दूधवा, देखी पियत बाय। दादा, हमरे मान कराए कि मतन देर तक हम खड़ी हुई कौन सा लड़ी पाई। अरे अम्मा, हम तो ये कही थी कि हमरे दोनों जने के लपटिया कोने कूचे कर आज। अरे कूच पैबू, 72 रोटी खात ही बस। अरे पतोहिया आज का खवैया बनाए, वो 20-25 रोटी तो बनके कौनो कोने पेटवा में जहिराबे नाई करी। तब्बे तो बाबा कहे रहे, 1 कुंतल से 2 कुंतल औरत जौन होई। अरे ऐसे 20-25 रोटिया कही तैसे दहिया मा सान के और गबड़ गबड़ झामड़ मारी खाए और जब पहुँच परा जा चक्के में घरे तो चुतरे पीछे धइया थरिया। और तोने पमा कहती तू झुर्रियान ही। हम तो कही था ना अम्मा, अब की जा मंगर के दिन बाबा के लगे और उल्टवा दो ये मरे। सही कहो, बिना टोना इनके ऊपर उल्टवाए रहब नाई हम। ये गली का आधा हुआ तब इनसे हम मिली। नगिनियो नाई का, मरियो नाई जाती। ऊ मरी, अरे ऊ मरी जाई तो बिड़वा नाई परी केहू का। कहाँ पाई सब जिज्जियक?